तोरे पीछे पीछे का हम लड़का वड़का हुई तार उंगली पकड़ के चली? चुपाई मार के वहीं बैठ जा बाटे, तहाँ खड़ा रहो, नहीं टहरो आरो यार, नहीं कर्मी बनाई दे तार अब। तू नाई कहबू ना, तब्बो हम समझ गए बाटी तोहरे कहे के मतलब हुआ। तू लेकिन बताई दियो तू काव कहू है। और आज तू मेला मा सबके सामने हम्मे इतना बेइज्जत किहू, अब एका जान लियो कि तोहार बेलना मारब हम्मे उतना नाई खला रहा जितना तोहार ई हम्मे जोन बेइज्जत कइ दिहू सबके सामने ई खली गए। जाओ दादा, यस भीड़ बा। लाओ जल्दी जल्दी सामानवा खरीद ले, नहीं अब्बे और भीड़ लाग जाई। देखा तो भैया, इनका पेट नाई भरे आवत बा। रास्ता में खूब खाइन ढेर के, ओकरे बाद भैया इनका पेट नाई भरत बा। अरे एक तो जलेबी के दुकान पर गई और छाना करे, छाना करे, ओकर छनाई नाई बना, लेकिन इनका जलेबी वराए वराए है। जाओ दीदी, कितना सामान खरीदबू, अब कैसे जाई घरा तक? जब से मेला में आयन, तब से पिछवा पिछवा लाग बाटिन। काव खाई थे, काव खरीदे थे, काव पहिरे थे, सुख से खरीदे वरीदे नाई दी हैं, कुछ सुख से खाए नाई दी हैं, पिछवा लाग ही नाई कि थोड़े खातिर, थोड़े देर खातिर छोड़ दे। देखो, ई पूरा मेला छान ढारेन और मिलिन नाई, ये सब यहाँ कोने लुकान बैठी बाटिन। तोहरे सबका कब से हेरित बाय हम, कहाँ रहू तोहरे सब? का करे आयन है मेलवा में, हाँ? का करे आयन है? खाए पिए आयन है, खरीदे आयन है, अपने शौक से जौन मन कही तौन खरीदे, जौन मन कही तौन खाब। तोरे पीछे पीछे का हम लड़का वड़का हुई तार उंगली पकड़ के चली? चुपाई मार के वहीं बैठ जा बाटे, तहाँ खड़ा रहो, नहीं टहरो आरो यार, नहीं कर्मी बनाई दे तार अब। हरदम घुघुआ धई लिया थिउ, ई नाय कि चुपाई मारे रहो, चार ठू मनई बीचे में हमें ना बेइज्जत कीन करो, एकदम से घरे ना बनाई लियो, तोरे के नीक से बोला करो हमें, कहूँ दूरे रहो तो। मने आरी बगले हमरे क्यों जानी नाई पाए है कि हम कितना बेलना पाएन, हमार दहिया ऐसे नाई कथरी होई गए। ओकरे बाद तू आज चार ठू मनई के बीचे हमें मेला में इतना भयंकर बेइज्जत कई दिहू कि अब का बताई तुहें। मने आज तक आरी बगले वालन का कानो कान खबर नाई हुए दिहन कि तू हमें कितना बेलना मार दिहे बाटियो, आज तक क्यों जानी पाए। और आज तू मेला में सबके सामने हमें इतना बेइज्जत किहू, अब एका जान लियो कि तोहार बेलना मारब हमें उतना नाई खला रहा जितना तोहार ई हमें जोन बेइज्जत कई दिहू सबके सामने ई खली गए, उतना हमें खला नाई रहा तोहार बेलना मारब। काव मझली, काव बतुआत हो दोनों जने इतना देर से? कुछु नाई दीदी, यह पूछत रहे कि काव काव खरीदियो, काव काव खायो पियो, काव काव किहो, कुछ नाई, यह कुल पूछत रहे। आज यह हमरे मन के काम किहिन है, हम तो जाने ना कि अब बताए दिए हैं, इज्जतिया उतार लिए हैं हमार, लेकिन आज हमरे मन के काम किहिन ये। अच्छा, तोहरे सब सामान वामान लियो, जौन मन कहे तौन खाओ पियो, और हम जाई देख आई, ललका आया बाटी मेलवा में, तो उन्हों जाई देख आई, काव खात ही, काव पियत ही, काव लियत होत ही। मझिला, तोहरे वे तुहें बड़ा डरात है। अरे हमार खाली अखिया समनवा पर रहा, लेकिन कनवा तोहरे दुइ जने के बतिये पर रहा। देखा तो भैया, कितना चालाकी है। ये समनवा ले लिहन, ओकरे बाद बगलिए से कुल बतिया वतिया कुल सुन लिहन, ऐसन कान लगाइन कि जानिन नहीं परा। दीदी, चला जाए घरा कि औरो कुछ खरीदे बाकी बाय? कुल खरीद वरीद तो लेबे किहन, लेकिन वहाँ झलुआ देखत रहन तो मना कहत रहा एकदम झूल लेइत। जाए दियो दीदी, तोहरो आदत ही। अब तू झलुआ वाले का नुकसान कराम लाग बाटियो। काव कहा तू, काव कहा तू? झलुआ वाले का नुकसान कराम लाग बाटी? एक बात बताई दी, हमरे साथे हमें मजाक ना कीन करो, बताई दी बाय। हम समझ गए तोरे कहे मतलब हुआ। तू काव कहत बाटियो? दीदी, अरे तब की खानी हम मजाक नाई करित बाय, अब की हम एकदम सीरियस बात करित बाय। अगर कहा तो तुम्हें बताई वो बतिया। तू नाई कहबू ना, तब्बो हम समझ गए बाटी तोहरे कहे मतलब हुआ। तू लेकिन बताई दियो तू काव कहू है। हमरे गांव में यहू से बड़ा मेला लागत है, बहुत बड़ा मेला, बहुत बड़ा मेला। यह कुल का झलुआ तो कुछ होबे नाई करे। जवन बड़ा बड़ा झलुआ आवत है, जवन बड़ा बड़ा झलुआ आवत है, एक दाई एक जनी गई बैठी वहीं पर, ओकरे बाद वो गोल गोल नाचे लाग, धीरे धीरे ऊपर जाए लाग, धीरे धीरे ऊपर जाए लाग। बस एकदम जब ऊपरा पहुंच गए, बस झलुआ होई गए खराब। और जब झलुआ खराब होई गए, तब से आज तक वो ना बना और ना वो निचवा आइन, तब से वो वहीं बैठी बाटी। नहीं चलो तुम्हें दिखाई दे। जान तो भैया, जितना मोट ये बाटी नी, ओसे मोट इनका बुद्धिया बाय। और जितना मेलम खाए पिए बाटी नी ये, ऐसन में डरवाए दिहन है कि वो हजम होई नहीं इनका अब्बे। सही कहा थू मझिला। अरे तू सही किहू बताए दिहू, अब नाई झूलब वूलब झलुआ अलुआ। तुम्हें हमरे बात के विश्वास नाई बा? अरे ई हमरे माइन बताए रही, लेकिन अब हमरे माई बाटी नाई, और वह समैया पर उनसे ई पूछे भुलाई गए कि ई बतिया कहाँ खोए। हे मझिला, अब बहुत होई गए, अब पानी हद से पार होई गए बाय। अब एक काम करो तो हद से संझम निकल जाओ। देखा तो भैया, ये ई पहिले दइया हम ऐसन में डरवाइन ना कि हार्ट अटैक आवे से पहिले पहिले हम बच गए, नहीं तो कहो। और अब की ये फिर हमें बेवकूफ बनाइन। अब बताओ इनके साथे हम काव करी, ये कौने चीज के पात्र हुए? अब ये चाहे जौने चीज के पात्र हुए, चलो ठीक बा, लेकिन अब जाइत बा हम पैदल भैया, बड़ा मेहनत कर दिहन। और वीडियो देख लीन जात, लेकिन सब्सक्राइब नहीं कीन जात, सब्सक्राइब कर दीन जाए, वीडियो का लाइक कर दीन जाए और कमेंट करा जाए बढ़िया बढ़िया।